श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते। अरे कचरा ओहरे बहार रख लम्बे यार, साफ सुथरा होइ जाए घर दुआर। एक तो बड़ी समस्या ई बाटे कि सबेर भय दुई जने दुआरे पहुँच जात हैं। इतना घाम होइ कि दतुइन वहीं करे के परत बाटे। जब केहू जीव छोड़े तब दतुइन कई, का कई मुँह धोई, न चाय पी पावत है, न कुछ कई पावत है। क्या कहा, एक जने और दिखात है, लमोइस देखा, दूसरे के यहाँ जाइए, हमरे नहीं है। जल्दी समय लागत मुँह धोवे के पड़े अब। अरे लम्बे लम्बे बहाए जाए भैया, जौन झुराई जाए, फूंक दे, जौन बढ़िया से होइ जाए, साफ सुथरा होइ जाए। पालक महाराज। अरे भैया खुश रहा। का हो कमलेश? ठीक बा। हम तो कहीं बाहर जात रहा, आवत आए रे। अच्छा, अच्छा। जवैया तोहरे रहे, लेकिन हम कहे चला चली रची महाराज से। ना, ना, ठीक, सबेरे सबेरे महाराज दर्शन करे चाहे। हाँ, वही कुल सोचे है, तो हम कहे घूम पर। और बताओ, का हाल बा? बा ठीक है महाराज, थोड़ा टेंशन में है। टेंशन? हाँ। कितना टेंशन तोहरे होई राजू? टेंशन ही बात के बा, हमरे गाँव इतना पढ़ा लिखा आदमी, तोहर टेंशन होई के? हो अब सुने है बीए और बीएड कुल ही है, तो टेट पास हो। कुल यही भय बा, लेकिन कभो कभो न गउँवा देसवा के देख के एक से एक जने बड़ा मनइन के, हमारा वो अंदरवा से इच्छा कहत है कि हमहू बड़ा मनई बन जाई। भाई, एकत सब दिमाग में रहत है। तोहरे ना, हमरो कभो कभो मन कहत है। तो यही कुल बदे हम आज सब रहे सोचे कि चलत ही महाराज के लगे, कुछ न कुछ ज्ञान देही और कुछ न कुछ बात हमें अच्छी सीख देही। हाँ। जाते महाराज, हम ही सोचत है कि हमें बतावा कि बड़ा आदमी बने के लिए मजबूत आदमी, हाँ, समझत है। संघर्षशील आदमी बने के लिए हमें का का करे के पड़े? बहुत, नहीं समझ बहुत कठिन प्रश्न पूछे, लेकिन अच्छे आदमी के पास आके पूछे तू। जी। वो सो अगर केहू के पास गयो तो पूछता ना, जी। तो बहकाए देते और का कहे जात, कोनो सही बात ना देते। अब ब्राह्मणन के पास अउबा त अच्छी ज्ञान तोहे मिलबे करे। यही सोच के तो हम चल हाँ, हाँ। तो आप जान ले भैया ना, ए भैया, बड़ा आदमी बने बिद्या ना, बड़ा टक्कर दे के पड़त है और बहुत संघर्ष करे के पड़त है, जाना कि नाहीं? और का कही जात है, बहुत परिश्रम करे के पड़त है। इतना जे आज तक करे, जे बड़ा भवा, जे सक्सेस भवा बाटे, उ बिना टक्कर देहे, संघर्ष केहे, परिश्रम केहे, आगे नाहीं बढ़ावा। तो कहे के मतलब एका कुल हमें करे के पड़े। इतना आप करबा तो पढ़ा लिखा हबे की है, निश्चित बाटे कि सफलता तोहार कदम चूमे। सही कहत है महाराज। हाँ। अब हमें एका कुल करे के पड़े। बिल्कुल कर देबे। और ना करब तो जिंदगी संवर जाए, ना है तो का कही ना, गाँव वाला आधे निठल्लू कहते ही हैं। और ये सुन, हम तो केहू केहू से इहो सुनी थे कि आधा जने मजा लेते हैं कि ए, इन्हन कॉमेडी बनवत हैं ओम म्यूजिक पे, इन्हन बाही गए हैं। जाने? भैया, अलग-अलग सब सोच। हाँ, का करबा? कहत हन बाही गए हैं इन्हन, तो हम तो इतने कहत है कि परिश्रम करबा, टक्कर देबा, तो निश्चित बस सफलता कदम चूमे और एक आप ईमानदार और धनी आदमी बनबा जरूर, जौन चाहत है तू। तो चली महाराज, जाना का सब रहा से निकरा है, तो चली। अब टेंशन जिन ले, में लग जे तू। हम लग जात है सब, आजै से लग जाब राजू का, आजै से, अब हाँ से। हाँ, हाँ। हाँ। तो खाना ना बन गया होए? खाना राउ बनत है, ये भी लपस से भाई मुँह नाय धोए रहे, चलते मुँह राजू, दोपहर होई गए मुँह नाय धोए। तै बाभने के दुआर है, दो चार जने हरदम आवत रहत हैं। हाँ, यह सही। जान गया कि नाय हमारे की नाय ढेर जने पूछे चला आवत। हाँ, तो अब ले भाई कुछ न कुछ करही के पड़े। तो अब चलते मुँह धोब, ओकर बाद चाय साय बने होए, मलकिन बनई है, पी लिहा जाए, हाँ। ताकि काम बढ़े। चला ठीक, तब हमहू चली आए। चला अपन काम देखा, ओकर बाद ज्यादा ना, अगर ईमानदारी से 3 महीने काम कई गए, हाँ, हाँ। तो फिर कहबा काउ कहे रहा पंडित। अरे तब तो महाराज हाँ। आपके चरण छुई। जा भगवान कल्याण तोहार करिहैं। हाँ, चली महाराज। हाँ, ठीक, ठीक भैया। गुरुजी कहे रहे परिश्रम, पहिले परिश्रम कइ ले। बड़ा मनई बने के लिए कुछ न कुछ करहे के पड़े। जैसे जैसे गुरुजी बताए हैं, वैसे ऐसे करब आज। परिश्रम कहे हैं, परिश्रम कइ के देखाउब। बड़ा मनई बने के लिए कुछ न कुछ करहा के परे हमें। तब का, और का कि गुरुजी कहा मानब कि विश्व में सबसे बड़ा मनई बनब। हाँ। थक गए हो। गुरुजी कहे रहे परिश्रम, परिश्रम तो होइगे, अब रहि गे टक्कर। जैसे जैसे बताएँ वैसे वैसे करब, टक्करवा दे ली अब। अब टक्कर देब। गुरुजी कहे रहे, अगला स्टेप बताए रहे कि टक्कर, अब चलते ही टक्कर देब, ऐसन टक्कर देब कि हाँ, फिर बड़ा बने के लिए कुछ भी करब, टक्कर तो देब जरूर। ऐसे बड़ा टक्कर और काव मिले? गुरुजी बताए रहे, अब टक्कर तो देब जरूर। हाँ गुरुजी, कवन टक्कर बता। अरे मोरी माई रे, लेकिन बड़ा आदमी बने के लिए कुछ भी करब जरूर। काफी टक्कर देब राजू। तेरी। हाँ, हाँ रे गुरुजी, कौन टक्कर बता दे के? अरे मोरी माई रे। हाँ, लेकिन देब जरूर, मानब ना, बड़ा बनाई घमैने। अरे मोरी। ए भाई, खड़िया आवा। महाराज बताए रहे। ई कहत रहे? हाँ भाई। यही डंडवा लेता ही डंडवा मारता हमें। कितना बिना तो का मारी? तू न जानबे, राज के बात है, अगर तुम्हें बताए दे, पूरा गांव हल्ला कर दे, तब तो का रहा है? तू बस खाली मारा बस। हाँ। बस, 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 बस। बस। सरवा बड़ा तेज मारे। अब हाथ में। अरे भाई रे। बड़े गहबरे मारे। लाल कइ दिए साला चुतरवा मार के। अच्छा, का हाल बा? हाँ, सुनत है कि प्रधान तोहरो चकरोड बनवावत हैं। कहाँ बनवा? अला, ईंटा ऊंटा दुआरे गिर के बताओ तो कहाँ बनवावत हैं? नलिया के वाली कुली। अच्छा, नलिया वाला चौतरवा। पलक महाराज। अरे खुश रहा, का कमलेश, हाला कुर्सी ले लिया यार, नीचे बैठ नहीं। अरे, वैसे अरे भगत आदमी है, अच्छा नहीं लगत, बैठिए। अरे ठीक है बा। का आप कैसे चला? और ऐसे चले महाराज, जौन आप नीतिया बताए रहा। हाँ, हाँ, हाँ। यो जने पूछे के चक्कर में पड़े। हाँ। लेकिन केहू सुगलिया ना आए। ना, जरूरी रहा। तो आप जैसे जैसे बताए रहा, कहा कि मेहनत करे के पड़े। हाँ। हमरे दिमाग में आए, उठाए फरसा। हाँ। और मारे सारे कुल घरे के अगल बगल पूरा साफ कइने आए। हाँ, खन आया। खन आए, उंगली दिया था कि। हाँ। एकरे बाद आप कहे रहा टक्कर दे के। वहीं घरा के बगलिया हमरे खंभा रहा। रोज सबेरहा उठी, अब तई खंभवा मुड़वा मारत मारत एकदम करिया कइ दिहा। एकरे बाद आप हाथवा मथवा एकदम गोरमाउ नहीं करावा। गोरमा का बांधे है, दो एक जने कहाँ कहाँ ये का हुआ बड़ा नेवल लागत हो। तो वह पगड़िया बांध लिहा। तो महाराज आप एक बात और बताए रहा कि संघर्ष के। हमरे भाई करा रहा है, रोज उनका बोलाई और रोज अपने दहिया पे जौन बा गोदा से एकदम लाल कइ दिहे चुतरो उतरो। तब का दहिया पोहिया एकदम पूरा करिया महाराज दिखाऊ न कहबे अरे राम रे राम। हाँ, हाँ। लेकिन महाराज बढ़े ना, न विकास कइ पाए, न कुछ बड़ा मनई बन पाए। भगत हो, जब पहली टाइम मिले रहे, हाँ। तो अपन पढ़ाई उढ़ाई बताए रहे, कितना पढ़े है? महाराज सही पूछत है, एमए, बीएड, टेट, बोल। पास है ना? हाँ। कैसे भए भैया पास? पढ़ के रहे कि वैसे ही नकल उकल मार के? अब वैसे महाराज राज के बात है, राज के बात है ना? ये जौन तुम्हें बताए रही है, राजन के बात है। अरे चूतिया ससुर, परिश्रम करे बदे का कही जात, परिश्रम यस कही जात, तोहरी की ना कपार फोड़ के का कही जात, गोदस मरवाई मरवा देहिया में। परिश्रम बदे दुनिया का के फार्म निकलत है, वांड भरा कर बाद पहले पढ़ाई करे है, या खूब रात दिन पढ़ाई लिखाई करा और कतौ सर्विस में का के अपने आप एडजस्ट हो जाए, बड़ा आदमी हो जाए, पैसा हो जाए, धीरे धीरे का कही जात कतौ और पूंजी लगेबू तब बड़ा आदमी होबे। जब ना समझ पे आती है पूछ ले होता, बताए दे होइत। बड़ा आदमी बने बिना चलता है, पूरा ओड़ी नहीं आवता खेत। ये तो तोहार देह मजबूत भई है, लेकिन रुपये से थोड़ा मजबूत हो पे एकदम गोबर। और का हुआ? उठ जल्दी से भाग। अब आप हमसे पूछे जी नहीं आए। हम समझी न पाए हुए। और सुन पहले, अब दिमाग लगाए के अगर कह सके, जौन बताए है, तो कई ले बड़ा आदमी हो जावे, ना दोबारा अब हमसे मंत्र पूछे जी नहीं आए। हम तो कहे कुछ बुद्धि बा, लेकिन धोई दिए तो राजू एकदम बेकार काम कर दिए। महाराज, महाराज, छोड़ दिया कब हम। जान पाला दी, या शुभ हो गए।